चरौरी लाल। हाँ जेई साहब, बोलाई। अरे यार, बुलाओगे? ये देखो खंभे में कितना मकड़ जाल लगा हुआ है, ये किसका कटिया फंसा हुआ है, इसको बुलाओ। अरे साहब, हम कैसे बुलाए सकी थी? हाँ, अरे डायरी में आपके नाम है, आपके पता होए कि कनेक्शन केकर है, केकर घर दुआर है। अरे यार, घर वालों को बुलाओ, तब पता करते हैं। ए, ओए, इधर आ, ओए। अरे यार, आदमी को बुलाने का बोला हूँ, कुत्ता को नहीं। अरे कौन है? अरे इस घर में कौन है? अरे यार, ऐसे बोलो, इस घर में कोई है? बाहर निकलिए, हम बिजली विभाग से आए हैं जांच पड़ताल करने के लिए। हाँ, अरे यार, हम ही बुला देते हैं। तुम बोल रहे हो घर में कौन है? एक घर में पता नहीं कितने कमरे होते हैं और हर कमरे में चार चार कौन होते हैं। अरे यार, तुमहू को कौन पुलिस वाला बना दिया? तो ये सब काम आप ही कर लें। ऐसा है, ढेर के चिल्लाओ मत, नहीं रंगे हाथ पकड़े जाओगे। ओए, कोई है घर में? बाहर निकलिए, हम लोग बिजली विभाग से आए हैं जांच पड़ताल करने के लिए। ऐसे बुलाया जाता है? का है साहब? जेई साहब, ये आपके खंभा लगत बाटे, आपके बिजली विभाग के। खंभा नहीं यार, जैसे पोषण का शिकार हुआ हुआ। हाँ, अच्छा एक बात बताओ यार, ये 5 किलो जो राशन मिलता है सरकारी तरफ से, तुमको नहीं मिलता है क्या? अरे मिलत है साहब, मिलत है। तो फिर क्यों यार सूख के कांटा हो गए हो? कौन सा दुख भरी कहानी है तुम्हारा? अरे साहब, बहुत बड़ी दुख भरी कहानी है, बियाह नहीं होत बा। अरे यार, तुम्हारे कुंडली में तो सुख ही सुख लिखा है, फिर क्यों दुखी हो? साहब, आपके जैसा सबके नाई होते ना। हाँ, आपके कुंडली में दुख लिखा हुआ है। हाँ, हो सका तो ओकर कुंडली में सुख लिखा हो बियाहे पे। चुप रहो यार, भटक गए हो, मुद्दे पे आओ, मुद्दे पे। ऐसा है, तुम्हारा नाम क्या है? सुक्के। हाँ, सुक्के, मकान नंबर 111। हाँ, बिजली कनेक्शन नंबर 9513111214। बात बताओ, ये बिजली का बिल क्यों नहीं जमा कर रहे हो? हाँ, 36,000 हो गया है। अरे साहब, भरे रहे। ऐसा है, भरो, फटाफट अभी भरो। हाँ, नहीं तो फिर एक काम करो, ए हवलदार चरौरी लाल, इसको पकड़ के जेल में डालो। नहीं, नहीं साहब, एक मिनट, ये कटिया क्यों लगाए हो? मीटर क्यों नहीं लगा? अरे साहब, मीटर के लिए दुइ तीन बार दरखास्त डाले रहे हो। हाँ, अब मीटर उहे नहीं लगा, उहे नहीं बता, हम का करी? अरे यार, तुम कटिया लगा के चलाओगे? हाँ, तुम्हारी इतनी हिम्मत? महीन का साहब, पूरा गाँव ही चलावत है। चला दिखाई दे। चलो, चलो, दिखाओ, दिखाओ, चलो। आवे साहब पीछे पीछे। हाँ, चल रहे हैं। साहेब, अब हम पीछे होइ जात ही, नहीं हमहीं के चल रही हैं। तुम रुके रहो, रुके रहो, अभी तुम्हारा भी हिसाब किताब बाकी है। अरे, कोई है घर में? बाहर निकलो। बाप रे, ये पुलिस, ये वकील। इसका क्या नाम है? बनवारी लाल। ए, बनवारी लाल आपका नाम है? इधर आइए। हाँ, हाँ, साहब, बोले, बोले। कटिया, कटिया मार के चला रहे हो, हाँ? हाँ? बिजली के बिल कौन भरेगा? ऐसा है, इनको या तो थाने में डालो, हाँ, या तो ये 2.5 लाख रुपया जमा करे फटाफट। 2.5 लाख? ई काहे साहेब? अरे साहेब, हम तीन बार दरखास्त दिए रहे मीटर बरे, अब मीटर नहीं बदले तो हमार कौन गलती है? अरे, ऐसे कैसे हो गया यार? पूरा गांव बोल रहा है, तीन बार, दो बार दरखास्त डाले, मीटर नहीं बदला जा रहा है, हाँ? हमारे यहाँ तक तो दरखास्त पहुँचती ही नहीं है, हाँ? साहेब, तनी इधर आवे। साहेब, हम ही कहत ही, कुछ 1,000-500 मामला बनत हो तो लई दे के मामला बनाए ले, हाँ? आपो का फायदा, हमरो फायदा। अब इतना पैसा सरकार के खाते में डलबे तो का आपके का मिली, हाँ? ड्यूटी करे से का फायदा? ईमानदारी की ड्यूटी का, कुछ निपटाए दे और का। समझ रखे हो, हाँ? हवलदार चरौरी लाल, इसको डालो, डालो, जेल में डालो इसको साले को। हाँ, रिश्वत देने की कोशिश कर रहा है। और तुमको रिश्वत देने का वाला लगता हूँ, हाँ? जेई हूँ, जेई। लाइनमैन समझ रखा है क्या? पकड़ इसको साले को। ऐसा है, चलो, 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 सीधा नैनी में, सीधा नैनी में, हाँ। अरे, नैनी में का है? पहले थाने में ले चलो। हाँ, हम कसूर का करे है, ओकर चालान बनाओ। हाँ, ओकरे बाद जौन है चालान करो। हाँ, पहले एफआईआर लिखो। हाँ, हमहू जानी कुछ। ऐसा है, साहब बहुत कड़क हैं। अरे यार, कुछ भर क्यों नहीं देते हो? हाँ, 5-6 हजार भर दो, माफ हो जाएगा। अब तुम रिश्वत देने की बात कर रहे हो। ए, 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 चुक्के, इधर आओ, इधर आओ। जो हो, भरो, भरो फटाफट। हाँ। ले साहब, जौन बा। हाँ, और हाँ, रसीद दे दे। रसीद? कैसा रसीद बे? अरे साहब, बिजली के बिल जमा करते हैं तो रसीद तो चाहबे करी ना। हाँ, आके ले लेना। हाँ, पावर हाउस पे। अरे साहब, पावर हाउस का है? अब चालान लेके घूमत आहे, बुक लेके घूमत आहे, हाँ, तो हमें, हमारे नामे के सामने जौन लिखा बा काट दें, हाँ, अब मीटर लगवाए दें। हवलदार चरौरी लाल, इसको पकड़ो। हाँ, ये सूखे कांटे को, सूखे बांस को पकड़ो, ले चलो। हाँ, डाल दो। और हाँ, इसके सलाखों में जो है ना, पतला तार मिढ़वा देना, नहीं पता चले ना, हाँ, जो लोखंड का रॉड है ना, उसके बीच में से निकल जाएगा। हाँ, ले साहब, 1,000 रुपया बा, एक 500 का, पाँच पाँच है, 100-100 के बा। ठीक है, ठीक है, इतने में तो हम काम चला लेंगे, बाकी पैसा आके भर देना। साहब, एक बात पूछी, बुरा ना मनही। साहब, बुरा मान जाते हैं। अरे, चाहे जौन रसीद दे दें एकर बस, इतने पैसे में रसीद नहीं मिलेगा, पूरा जमा करोगे रसीद मिलेगा। चलो साहब, अच्छा मनई है, छोड़ दिए। हाँ, नहीं तो ले जाके बंद करवा देते हैं, समझे कि नहीं? हाँ, और टाइम पे बिजली के बिल भर दिया करो। यार, ये हमको पुलिस नहीं लागत बाटे। हाँ, एकरे मोछा दाढ़ी से। कबे सारे सुखवा, तहिन लेके आए है ना, पहले तोरन खिया आए रहन ना, तो तई हमका फंसाई दिए। नहीं, नहीं, हम तो नहीं है, हम तो पीछे पीछे आए हैं, आगे आगे तो वही आए हैं। देखा नहीं का हम पीछे खड़ा रहे? सारे तहीं, तहीं नहीं, तहीं आग लगाए, तहीं बताए होबे। हाँ, सारे रुक, सारे तोका छोड़ब ना। भाग गा, भाग गा साला। देखिए लाइनमैन साहब, देखें, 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 ये घर है, हाँ, कटिया मार के चलावत है, हाँ, अब ये घर पूरी तरह से बना नहीं है, हाँ, और घरे में केहू बा नहीं, हाँ, तो केकर कटबो चालान? अरे जेकर घर है वही से कटी, और का? बुलाओ घरे वाले को, बुलाओ, बुलाओ, बुलाओ। अरे यार, बड़ा बकचोद हो, पुलिस वाले तुम हो कि हम? हाँ, हमारा काम है, हम करेंगे। हाँ, ऐसा है, हड़काने वाला काम तुम करो। हाँ, बराबर हड़काना, एकदम गियर में ले लेना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है साहब। ए, घर में कोई है? निकल बाहर। हाँ, बोले, बोले साहब। हाँ, का बात है? काहे चिल्ला के, काहे हल्ला कर रहे हो? घर का मालिक तुम ही हो? हाँ, हाँ साहब, हम ही है। हाँ, पूरा 20 लाख रुपया लगा घर बनवा में, एकदम डिजाइन मस्त। हाँ, इंजीनियर के नक्शा पास कराए के एकदम मस्त। हाँ, प्लास्टर व्लास्टर हो जाए, सब हो जाए, तो भोज वोज होइगा, गृह प्रवेश होइगा, एकदम मस्त टकाटक। हाँ, तब ताकि बेटवा के बियाह करे तो एकदम दहेज दान बढ़िया मिले। और का, एक ब्लैक स्कॉर्पियो इधर खड़ी करब। हाँ? तुम्हारा नाम क्या है? अरे नाव, नाव, नाव में का रखा है साहब? गाँव में केहू से पूछ लेबा, हाँ, सब बताई देही। जितना बोला जा रहा है उतना बोलो, फालतू बकवास मत करो। बकवास का करता है साहब? बात बताओ, ये घर में ये कटिया मार के जला रहे हो, हाँ? हाँ, जुर्माना लगेगा। अच्छा है, जब से यहाँ खंभा गड़ा है, हाँ, तब से लेके, हाँ, अब तक रिकॉर्ड निकालता हूँ, हाँ, 2.5-3 लाख रुपया का तो वो होगा ही, हाँ, और कम से कम 10 साल का जेल होगा। आप लोगन के पता नहीं है कैसे पंगा लेता हो। हमारा नाम है जगदम्बा प्रसाद, समझे हो? हाँ, 2 महीना भवा घरे बनत, आ तू लेबा बिजली जोड़ के, तब से बताओ, जब से खंभा गड़ा है तब से, हाँ? हम वो वकील है, वकील, वकील। और ए भाड़े का वर्दी लाया है का? पुलिस कौनो ओर से लगता ही नहीं यहाँ तू, हाँ? ये चिलगोजर है, नान के दाढ़ी, अबे छपरी मॉडल है, लागत है तुन्हन लुटहाई करे आई है। रुको, पहले हम जेई साहब से बात कर लिए तो। अरे, जो पीछे खड़े हैं, जेई साहब ही है। नहीं, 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 पहले बात करे देता हूँ। ऐसा है, जेई साहब हम ही हैं नए वाले, समझे कि नहीं? फटाफट जुर्माना भरो, हाँ, नहीं तो जेल। जेल ही ले चलो हमको, जुर्माना तो नहीं भरेंगे। देखिए कौन सा जेल ले चलते हो। हाँ, रुको, हम थोड़ा आते हैं घर से। अरे यार जेई साहब, लगत मामला गड़बड़ हो गया है। अरे यार, तो फिर चुपचाप निकल लो। साले भाग गए। हाँ, नकली पुलिस, नकली जेई, आवा, अब भूंज के रख दे भाई। हाँ, ले भाई चरौरी लाल, फटाफट ले और कपड़ा बदल के निकल। हाँ, झोरा में भर ले, देख कौनो पन्नी उन्नी होए। हाँ, ले ले, पर चल निकल ले। देखा था एक जगह पेला जाए से बच गए। अरे कितना देते हो? 500। अरे 500 का है, आधा आधा बात भई रही। देखो, जेई का काम हम करे, हाँ, मेन रोल हमारा रहन। तू तो कुछ करबे नहीं भैया, हुआँ फालतू बात करत रहा, पकड़ा जाए के डर रहा ना। हाँ, अरे पुलिस जैसा करो, आई यार, चोंगा, चोंगा, लखैरा जैसा, नान के चाक का चा चूल है, होंठे के नीचे कह दिया, हाँ, वो मनई जान गया रहन, हाँ। एक खंड देखा, बंदूक लेके निकला रहन, सही समय पे पेल सटके, नहीं तो मार देत पिछवाड़ा में गोली, पिछवाड़ा तीन ठी हो जात ही, ऑपरेशन ना हो पावत। अरे यार, और दे अगली बार से, और दूसरे गाँव में चला, हुआँ देखा जाए। हाँ, ठीक, ठीक है, चलो।